जानते हैं? हाँ। ई आइडिया इंडिया से बाहर ना जाए पावे, केहू बताया जिन। हाँ, हाँ, देसी जुगाड़ आए, देसी जुगाड़ बाहरे ना जाए। आ जैसे पैसा लेत ना, हाँ। वहीं सिर्फ बताइत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अगर तोका इहूँ ज्यादा ठंडा लेके होई ना, हाँ। 20 रुपया लागे तब। ओम्मे का बा? हियाँ दे, हियाँ दे, हियाँ दे। ले। हियाँ दे। हाय गर्मी, जैसे चुए महुआ राजा, आ चुए मोर जवानी। हाय रे गर्मिया, आ छोड़ाई तो पानी, जैसे चुए महुआ राजा, आ चुए मोर जवानी। इनका दहिजरू के नाती के देखा, पंखा चलाए हैं, ऊपर से पानी उड़ावत हन है। ए बूढ़ा, गर्मी इतना तेज चापे बा ना, अशुद्ध तो रही कुल के साथे होइ जाए। अगर हमरे घर में फ्रिज होत ना, फ्रिज के दरवाजा खोल के ओमे बैठ जाइत बढ़िया से, मस्त ठंडा ठंडा हवा लेइत। अरे किरहू, खुनवा जाम होइ जाए ना, त निपुर जाबा, ओकर सपना जिन देखा। खुनवा तो वैसे जाम होइ जात बाटे, भगवान इतना तेज चापे हन घाम। कहाँ नहात हा तोहका? नलका पे ना नहाए के दुअरवा मारत हा, केहचा कइ धइ देत हा, के आए के का कुल बराबर करे तहार बहिन आई है? नहीं, तहार माई यहीं का साफ करी, जानू नहीं, इतना तेज गर्मी लागत बा, कहाँ नहाई है, बताओ? माई के ऊपर जाबा ना तो भाई, लतवा लाए लागब कचरे तोहका हम। हमसे फालतू बात ना करा, हम नहाए तो बस। हम फालतू बात करत ही? हाँ। हे भगवान। और तोहरे गर्मी नहीं लागत बाटे? अबे कल ही लीपे रहे का हम। लीपे चाहो पोता, हमसे कौनो मतलब नहीं है। और पूरी गर्मी हम ऐसे नहाबै, अबे यही नहात बाटी, खटिए में नहाबै, बेडे में नहाबै, छते पे चढ़ नहाब, हमेशा नहाते रहब। आए रे गरमी। अब रहा इतना नहाई के। का करी ना नहावा? ओइसे के जाके नलका पे नहा। हाँ, भेज दे जंतु राज, धर बाल्टी हमार। कैसे धरी? आई है बकवास करे हमसे फालतू। इतना तेज गर्मी हमरे चापे बाटे। 10 रुपए में गर्मी से राहत पाए, 10 रुपए में गर्मी भगाए। आ गया है आपके गांव में गर्मी भगाने वाला। रुको, तू ऐसे ना मनबा किरहू। कितना पानी जा रहा है, गर्मी शांत ही नहीं होत बाटे। अब डावा पानी, अब। कैसे पंखा बंद करी? अरे। कैसे पंखा बंद करी है? मारे एकदम नरक कइ दिहे बाटा। कैसे नरक करे बटिया? पंखा चलाए है या लाइट बिल नहीं आए? लाइट बिल आए, हियाँ हम गर्मी से मारा जात बाटी, पंखा चलाए थे, दिने रात चलाए पंखा। अरे निपुर जाता ना, फुर्सत हो जात हमारा। ए, 10 रुपए में गर्मी भगाएं, आपके गांव में आ गया गर्मी भगाने वाला। अरे भैया, हियाँ आवा, जल्दी आ जा, हमरे इनके बहुत ज्यादा गर्मी लागत है। ए, तू जा, तू घर से खाना लेके तू अंदर से। हाँ, हाँ। लेके आवत ही। बताओ, बताओ। ए भैया, इनके बहुत ज्यादा गर्मी लागत है। 10 रुपया निकाला, दुनिया के कितना हार्ड गर्मी रहे ना, चुटकी में शांत कर देब गर्मी, चुटकी में शांत कर देब। बस 10 रुपया में? और का, तो 10 रुपया तो हम देखन कर गर्मी कैसे भगाई थे हम। अरे भैया रुका, हम तोहका 20 रुपया देते, लेकिन इनकर गर्मी भगाई दे। तुरंत पैसा लेके आवा, इनका एकदम ठंडा कर देब, जौन गरमान हन बुढ़ऊ। ए। करत भाई, जौन गर्मी शांत हो जात है। अरे कितना तोरे गर्मी लागत रहे ना, हाँ। तू अब्बे बस देखत जा कैसे गर्मी शांत करी थे। ला भैया ला। हम आइडिया क्यों बताई थे ना, अगर हम आइडिया बताई देब ना, हाँ। हमार कमाई ना हो, तू अपन आइडिया वो देख के जा कर लेबा गर्मी शांत। तो भैया चाहो जौन करा, हमरे गर्मी बहुत लागत, बहुत लागत, ओकर शांत कर दे। तोका जानते हैं? हाँ। लइ चलते हैं। हाँ। इनका हमसे लइ जाते, इनकर गर्मी शांत करके, हाँ। फिर वापस लाई दे देब। ठीक बाटे, पहुँचा दिए, देखा था कुल मार चेहटा फेटा का धई दे हैं। चली हो। चला। चला निकरा। तो बूढ़ा तू खाना निकाल रख रहा होते हम। हाँ, हाँ, जा, ठीक बाटे। चला। चला। चला, चला, चला। आवा। ए, हाँ। बाहर जा, बाहर जा। ए, बेटवा कहाँ खेतवा में लेके आई है? अरे तोहर गर्मी यहीं शांत करब ना। ए, तोप, जल्दी तोप। ठंडा लागत बा कि नहीं? हाँ, हाँ बेटवा, बहुत ठंडा लागत बाटे। कहाँ से इतना बड़ा दिमाग पाया तू? हम पंखा चलाए थक गए रहे, ठंडाता ही नहीं रहे, गर्मी शांता ही नहीं होत रही। अरे 10 रुपये ले है ने, हाँ। तोहार एकदम फुल पैसा वसूल होए। हाँ, हाँ, बहुत ठंडा लागत बेटवा, अब फ्रिज से ज्यादा ठंडा एकरे अंदर बाटे। अच्छा, तोप, तोप, बढ़िया तोप, ठंडात बा ना? हाँ, हाँ, हाँ। एकदम कूलर लागत है, कूलर। कूलर फेल कई दिन बाटे। बढ़िया ठंडा लागत है ने? हाँ। तोप, तोप, बढ़िया तोप, तोप, अच्छे से तोप। एक काम कर, जानता है? हाँ। दुई फरुआ माटी इनके मुँह पर रख। ना, ना, ना। हाँ। हमें आनंद ले जा। हाँ, रखा, रखा। गोड़ तोप, गोड़ तोप। गोड़ तोप दे। मजा आवत बा? बेटवा, बहुत मजा आवत, बहुत मजा आवत बाटे। अब रोज आब हम 10 रुपये दे के इसे ठंडा भाई। जानते हैं? हाँ। ई आइडिया इंडिया से बाहर ना जाए पावे, केहू बताया जिन। हाँ, हाँ, देसी जुगाड़ आए, देसी जुगाड़ बाहरे ना जाए। आ जैसे पैसा लेत ना, हाँ। वहीं सिर्फ बताई थे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अगर तोका इहूँ ज्यादा ठंडा लेके होई ना, हाँ। 20 रुपये लागे तब। ओम्मे का बा? हियाँ दे, हियाँ दे, हियाँ दे। ले। हियाँ दे। 20 रुपये में का बा, बताया ना आए? 20 रुपये में ना? हाँ। ले चलब, कौनो गंदा नाला रहे ना, ओमन तोपब। ओमे बहुत ठंडा रहत है। हाँ। और का? बाहर फेंकने आई। हाँ। हाँ। एक काम करा। हाँ। एक सारे की छोड़ के भाग चला। चला, अब दूसरे केहू पकड़ के लेके आओ जाए। हाँ बा। चला। बुढ़ऊ के गए 1 घंटा से ज्यादा होइ गवा, खाना निकार के धरे है, बुढ़ऊ अबे तक आएन ना। उन्हन कह रहेन कि हम जल्दी से पहुँचाए देबे, जाई देखी कहाँ लइके गएन। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, अरे कहाँ गया बुढ़ऊ? हाँ, हाँ, बाटी। अरे मोरी माई, तू हियाँ का करत हा खेतवा में? अरे हियाँ हम ठंडात बाटी। अरे निपुरी जाबा, घाम सीथ लागे। अरे गर्मी से अच्छा बाटे, ई आराम ठंडा ठंडा पानी के मजे लेत बाटी। अरे किराऊ, हमका कहा खाना निकारा, हम खाना निकार के 1 घंटा से अगोरत अही, और तू हियाँ आके मटिया उटिया में साना पोवा बाटा। अरे बूढ़ा, तू जनबू ना, एकरे आगे ना कूलर, एसी, पंखा फेल है सब। बहुत मजा आवत बूढ़ा, हम तो कहा तू ही उलर जा, तू ठंडा जाबू। अरे तुहिन ज्यादा गरमा ना, तुहिन ठंडा, हमरे ना इतना गर्मी लागत है। हम खाना वाना ना खाब, जानत बाटू, जा तू घरे, हम ही ठंडा दिया। अरे चला खा ले, एकरे बाद आइके ना फिर ही सोया। अच्छा जा खाना ले आवा, ई हम ठंडा ठंडा खा लेबे, जा ले आवा। अरे कैसे हियाँ खाबे, कुल के जमाटी लागबा, चला घरे। अरे भाई हम खा लेबे, गर्मी से अच्छा ही है, हम ठंडा ही नहीं। नहीं, नहीं, उठा, चला, चल, चल, ना, चल। ना बूढ़ा, हम ना जाबे। अरे बुढ़ऊ, बात माना। अरे ज्यादा जिदिया जिन, हम जाब ना, हम कहत बाटी, हम ही ठंडाते में ठंडा ही दिया। जब तक गर्मी रहे तब तक ऐसे मोलर रहबे, ठंडाई के मजे लेबे। अच्छा ई बतावा, हाँ। जवन 10 रुपयो लइके गएन, उन्होंने ई जुगाड़ो बताएन है का? हाँ, देसी जुगाड़ है। अरे तू भैंसे तो है ही है, हाँ? का? ई बुद्धि पहिले लगाए ले होता, 10 रुपये बच गई होता ही। अरे जब हमार इतना दिमाग को काम करत तब ना, हमार दिमाग को ना काम करत रहा। उन्होंने बहुत बढ़िया जुगाड़ बताया ना। और हाँ एक बात, हल्ला जिन मचाऊ एक जुगाड़ के बारे में। तो का करे हम हल्ला मचाऊ? एक काम करे, ये जुगाड़ तुहू खोल ले, चला तुहू पैसा कमा। नाही कमाब ना, हमें ठंडा है बस। अरे चला बुढ़ऊ, जिन जिद करा। कहाँ चले के है? अरे खाना खा, हम नाई खाए, तोहार आशा लखत रहे। जा तू खाए ले, हमरो संती खाए लियो, हम आउब ना। अरे निपुर जाबा, हम विधवा हो जाब, तू मानत काहे ना यहाँ? तू विधवा हो जा, कोनो दिक्कत नहीं है, जब तक गर्मी पड़े हम ही ठंडाबे, हम घरे ना जाबे। उठत बताई। आ, ना उठा। ना उठा। ए, ना जाब। हाँ? ना जाब, अच्छा। कोनो जोर जबरदस्ती है? अरे जोर जबरदस्ती नहीं है, उठा बैठे रच के ता। अरे मोरे माई रे माई, ई कपड़वा के धोए? तोहार माई आई धोई, हाँ? आ, कपड़ा कौन जरूरत धोए के, हाँ? लेकिन बूढ़ा एक बात बताई। हाँ। बहुत मजा आवत, बहुत मजा आवत, बहुत ठंडा लागत बाटे, एकदम जैसे बर्फ के सिल्ली पे मोलरा बाटी। अरे सिल्ली पोलरा है, भगवान न करे तोका जवन है सेल्ला पोलार दे। हाँ? हाँ। के सेल्ला? अरे ना जनता, मरे के बाद मनई जवन आया सिल्ली बर्फ पोलार जात है। अरे हम मरब ना, गर्मी से बच जाबे। बच न जाबा, निपुर जाबा, हमार बात माना, चला घरे उठा। आ, घरे न जाब हम। अरे उठा भैया। चला ठीक बा, हम खाना खाई फिर आब, लेकिन यहाँ। हाँ, हाँ, चला। मारे है एकदम जिंदगी नाश कइ दिहे बाटा। हे भगवान, ऐसन ऐसन मनसेधू मिल गया बाटेन है कि का होत बा। ई कुल पहली बार हम देखत है अपने जिंदगी में। का पहली बार देखत हो? अरे यह ई कुल जवन तू करत बाटा। आ, पहली बार इतना चाप के गर्मी ही पड़त बाटे, पहली बार ना देखो तो का दूसरी बार देखबू? अच्छा चला। चला। बूढ़ा हो। का? एक काम करा, जल्दी से जा घर में खाना लेके आओ, खा ले तो। अरे राम, जाए के नहा लेता, एकरे बाद खाते हैं। अब पगलाए की बाटू कहाँ? केथंग मारी 10 रुपये दी नहीं, अगर एका धोई लेबे ने फिर हमरे गर्मी लागे लगे, गर्मी कैसे शांत करब? ए भगवान, बैठा, लेके आवत ही। लेके आओ जल्दी। चलो ला, ला। रुक जी। ठंडात बा? हाँ। लागत ठंडा लागत ना? हाँ, हाँ। अरे सरऊ, 10 रुपये हमसे ना एकदम मारी पानी पानी कइ देइत है। एकदम जड़वाई देइत है। ए, एक काम कर, एकर पैंट उतार, पैंट खोल जल्दी। लोअर जिन निकाला, चड्डी ना पहने ही। अरे सरऊ, चड्डी ना पहने का बा? खोल, खोल, पैंट खोल। नहीं। जाए, जाए, जाए। चल, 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 नहा। चल। ठंडा ही लागत रे। हाँ। हाँ? हाँ। एक काम कर, आधा काम होई के बा, 10 रुपया निकाल, फिर आधा काम होए। हम ना देबै, ई तो हमारे कइले आई थे। अरे सरऊ, कइले तो काहे ना किए, पैसा निकाल। हम ना दे पैसा आइया। अब भाई एक राफ्टा मार सरऊ, दे पैसा। दे पैसे। ए, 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 का होत बा हियाँ, का होत बा? अरे इनका ठंडा करता ही, 10 रुपये दे हमार। हमार लाठी ले आओ ना, लागल लतिया ना, इतनी भाग जात जाया। आया जवन आए बहका के हमरे बुढ़वा के लेके गया है, माटी कुटी में एकदम सान पोई दी है, 10 रुपया ना से लूट के लेके चला गया, हमरे लड़की को बहकावत है, हाँ? अरे इनका जो ना ठंडी देता ही, गर्मी से राहत देता ही, पैसा दे। जाता है कि नहीं? का? भाग यहाँ से। बिना पैसा लेना जाब। पैसा एक न मिले। हमारा ही नलका, हमारा ही पानी, हमारा ही लड़किया, आ यार चूतिया समझे है यार। चाहे जो ना पैसा में से चाही बस। दिमाग लगाए। भाग जा। हे, ते जाए, नहाए के आए। हाँ, चला तू, हम आवत ही। चला तू, हम आवत है। कहाँ कहाँ पाए जाते मनई बहेल्ला कतौ के।